आ सारे हम का जानी, हमहू के नाई पता बाटे का कारण बाटे ये मुँह फुलाए हई, लेकिन जब या मुँह फुलावत बाटी त हमरे बड़ा जोरी डेरी लागत है। अइसन लागत बाटे कि जैसे अब्बे ये खाई जइहैं खाए। ए बड़के पापा, तनिक प्यार से मनाई ला बड़की अम्मा के, नहीं जानत नाई बाटे, दुनिया भर के गुस्सा तहरा ही ऊपर निकाल दिहैं। ऐसन गुस्सा निकालिहैं, ऐसन गुस्सा निकालिहैं, ना तो यहाँ के रह जाबो ना वहाँ के। ए बाबू कल्लू, तू मनाई लेतेउ, अब जब हम तनिक भर बोलब तब ऐसा कही, का हुआ, का हुआ, का चिल्लाता बाट्यो? मने कल्लू बाबू, जानत बाट्यो ना बेटउवा, जानत बाट्यो, मोटकी से बड़ा डेरी लागत है। पहिले जवन करेन तवन करेन, लेकिन अब मोटकी से एतना डेराइत बाटे कि जैसे ई लागत है हमार परनवा अटक जात है, अटक जब ई बोलत ही। जा बड़के पापा, बड़के माई से एतना तू डरात बाट्यो। हमार मम्मी, हमार मम्मी हमरे पापा से डरात हई, लेकिन तू तो उल्टा करत बाट्यो, बड़की अम्मा से डरात हयो। बस सारिया, जब तोर बियाह होई तब जाने मेहरारू के डर का होत बाटे। अबहिन तै का जाने मेहरारू के डर, हाँ नाही तो जब बड़ा होई जाबा, बियाह शादी होई जाई ना, तब पता चली मेहरारू आखिर में हुअत का बाटी। ए बड़के पापा, एक बात बताई, ऐसन बात जा रही तो हम बियाहवे ना करब, रड़ुए रही जाब सार, है नाही तो। हाँ नाही तो, ना हुई शादी, ना हुई बर्बादी, बस हम रहब मौज आ मस्ती से, तोहरे लोगन खातन थोड़ी ना जोर गुलाम बनी कई रहब। अच्छा हाँ कल्लू, कहि लियो कहे, जब तोहार बियाह होई त हमहू रहब, मर नाई जाबै, त हमहू देखब जोर गुलाम बनी के रहत बाटे कि का बनी के रहत हयो। तोहरे लोगन के चुपाई मारी के चहिया नाई पी जात बाटे का? हैं? इतना ठंड बाटे तब हम खाब बनाई थे ही चूल्ही के लगे बैठी के। आ तोहरे लोग खाली बकही करत हयो। अब हरिया मोटकी का भते आज इतना नशम लागत है, जैसे ही लागत है दू चार बोतल चढ़ाई लिहे है। कही त है, हमरे आदमी गहिया के समनवा बैठव ना, त तनिक शांत बैठव, नहीं जानत नाई हयो, हमसे बुरा केहू होई नाई। अरे हमसे बेहतर के जानत बाटे कि तुहसे बुरा हमरे लिए के होई। का भरिया मोटकी, का भय? सोने क हार लेबे, हैं? तो कहती सोने का हार सोनरा से गढ़ाई दी, या सोने का पायल गढ़ाई दी, या बिदिया नथिया गढ़ाई दी। बोल मोटकी, बोल, ते का लेबे? चुपाई नहीं मारे रहबो का? अरे हमारे मोटका मेहरारू, हमारे जानिया मन, हमार दिलबर, का तुहे चाही, तू खाली बताई दियो। अब्बे, अब्बे जाइत बाटे, हम तुहे खातिर सोने का हार गढ़ाए के लाइत बाटे, अब्बे। जा बड़का पापा, सोने का हार बनाए के लाई है। अरे दादी का चोरी कबो तू एक पौआ अंगूर लाए बड़की अम्मा के दई दा खवाई दे त जानी। दादी के डर के मारा कोई एक पैसा के सामान त लौटा नहीं, सोने का हार लाई है। सुनो, अपने कनवा सुन लिया, सुनी का बोलत बाटे कलुआ। त बहिनी लोग, भैया लोग, आप सबका पता बाटे ना का करे का है? हाँ, चैनल के सब्सक्राइब कर दे, वीडियो के लाइक कर दियो। अभी दे नीचे तो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करेओ। ई का बोलत बाटे सारे, हाँ? का बोलत बाटे? मने कुछ सोच समझ का बोला कर, ऐसा ना बोल दिया कर। हमरे मेहरारू के सामने हमारी बेइज्जती करावत बाटे हो, हैं? बदनामी हमार करावत बाटे हो। चला जा सारो हमरे आँखिया खजुरस, नहीं जानत नहीं बाटे, अपने बराबर उठाए के पटकब अब्बे धाई से। का भाई, मिर्च घटन तीत लाग बतिया कलुआ के? ठीक है तो कहत बाटे, कबो अपने माई के चोरिया का पौआ अंगूर हम्मे लाइके दिहे हयो खाई के, कि सोने क हरवे तू लइके आइबो? रहै दे, रहै, बड़ी बड़ी ना हाको, बहुत देखन तोहरे लोगन के घातन। जाई दे बड़की अम्मा कहाँ नहीं बाटे, केतना समझाइया करिहैं अपने वाली। बड़के पापा त माई के, बड़की माई तोहरे आगे आ दादी के आगे कुछ ना बोल पावथिन, कुछ ना। कहाँ नहीं बाटे, चक्की और गेहूं के बीच में पिसत बाटे घुन बेचारा अकेले। बड़के पापा घुन हुए, दादी हुए चक्की, बड़की अम्मा हुए गेहूं। जीजी, ए बड़की जीजी। ले जीजी, तू चार पत्ती मंगाए रहियो, हम एतना कुल ले आएन धनिया, एतना कुल। हाँ, अब पीसा खाओ। अरे बाप, अरे बाप, सांप के बिल में उंगरी डारी दिहन। हे जीजी, माफ कई दे, माफ, हम्मे नहीं मालूम रहा एतना जोर भड़की बाटियो। नहीं, नहीं, ललका काकी, तोहरे ऊपर नहीं, बड़के पापा के ऊपर। चुपाई जा सारे, का चाहत बाटे? बेलना बेलना मार खाई जाई का आज? आई गए अम्मा, आव, आव, यह हमरो चाह पियत रहे ना, तहूँ पी ले अम्मा, आव। हाँ दादी, बड़का पापा आराम से बैठ के बड़े शांति से चाह पियत रहिन। हाँ, तुम्हें नहीं मालूम? आवा, आवा, पी लो, तुम आवा। चुपाई जा सारा, नहीं जानत नहीं बाटे। अब्बे बताइबे, अब्बे तुहैं। हाँ। हाँ, बड़का पापा, हम कुछ बोली तो है? हम तो चुपाई मार के एकदम बैठा बाटे ना, एकदम शांति से, एकदम सीधा साधा बच्चा घातन। हाँ, देखात बाटे, देखात बाटे सरऊ, केतना सीधा साधा बाटे। अरे तुहैं ना, तुहैं पकड़ पकड़ उखाड़ ले तोहरे जौन मुड़े में बार बाटे। का भा बूढ़ा, बड़ी लाल पियर देखात बाटिउ, का भा? अरे गुस्सा के मारा तोहार के दीत बाटे, बैठी जाओ। जा ललकनऊ, जानी के अनजान हुअत बाटिउ, जरे पर नुअन रगड़त हयू। अब्बई जानिउ भर ना, अब्बई जानिउ भर ना, तुहई लतियाए लतियाए मारब। हाँ, जतना गुस्सा बाटे, वो छिछुरनियन के, जौन हरजइनिया बाटी, जतना गुस्सा बाटे, तहरे ऊपर निकारब अब जुल्फी उखारी के। बिटियन का गुस्सा जो ललका के ऊपर उतारे के कोशिश किहू ना बूढ़ा, त जानी जाई जान, तुहई धोई देब कपड़ा निहाइत। ई कुल का बोलत है रे मोटकी? हमार अम्मा हो अम्मा, तनिक भर इज्जत से बोल, इज्जत से। बाबू, मोटकी गुस्सा करब जायज बाटे, जायज। हाँ, नाजायज नाई बाटे। आ तू दहिजरू क पूत, यहार, यहार अउ वहार गायब रहत हो दिना भर। चंपा बसंतिया नाकी में दम कई का रख दिहे ही दम। कही त बाटे, अगर आज उन्हनी के मारी के सुधारे हो नहीं ना, तुहे हम मारी के सुधारब। का भई दादी, आज बुआ टुआ कुछ कह दी का? अरे हमार कल्लू बेटवा, पूछो ना गति, तोहार बुआ तनन यकी काम कई के आई ही ईमानदारी कई ना, कि शाबाशी दिया का मन कहत बाटे, शाबाशी। देखत ही दीदी, देखत है, बनवारी भैया के चढ़ावत है, यो मैया के चढ़ावत है, ई ललकनी। अरे बहिनी, अब का कह सकत बाटू, गलतिया तो है हमन से ना, सजवा त भुगता के परी, चाहे जैसे भुगताओ। ते बताओ रे मोटकी, साफ साफ बताओ, काव कहत हिन माई? माई त बतिये ना हम समझ पाइत है, राम जाने माई काव बोले के चाहत हई और काव बोल दियत हई। बोल रे मोटकी, बोल। हाँ, खाली टमाटर नियन लाल पियर हुआ बे बस, और बोलबे नहीं का? का बोली? तहार जन बहिन लोग बाटी ना, बहुत दुलारी है तोहरे लिए। अरे हमार बनवारी भैया, अरे हमार बनवारी भैया, कही का तुम्हें उलार करे रहथिन दुलरवे में। जन तहार दुलर की बहिनिया बाटी ना, नाक कटाई दिया बाटी, नाक हमार। या हलियो, अब का कह दी हमार बहिनिये? हमसे मतलब, एहरन बोलो, एहरन बोलो, बड़े बहिनियन वाली भय बाटे हो ना। चलो अच्छा बाटे, हमार बनवारी भैया हमनी के वर हईन, नाई ते इनके लोग त घर से बैलुआई दी हैं हमनी के। अच्छा बाटे रे बसंतिया, यक न यक मनई के ना, हमनी के वर होए का चाही, नाई ते घर से हर हाल में जाए का परी बोरिया बिस्तर बांधे। साफम साफ बोल रे अम्मा, का ते बोलत है? आ जानी जा जान, हमरे बहिनियन के झूठे फुरे न लगायो। हमार बहिनिया बड़ी नीक बाटी हमरे लिए, तोहरे लोग के लिए हई कि नाई हई, नाई मालूम, लेकिन हमरे लिए बहुत नीक हई। शाबाश बनवारी भैया, तबे त कही त बाटे बड़का भैया हमार नोखे मिया का बाटे। अरे नोखे मिया का नाई, निरहे मिया का बाटे हमार बनवारी भैया दादा। हम कुछ नहीं जानित, गाँव भर में नाक कटी गए हमार। अब नाई बदनामी बर्दाश्त कर पाइबे। संझा में लावा टेम्पू बोलावा, अब इन्हन के बैठावा लेके जा ससुरारी छोड़ छोड़ावो। हाँ, अब नहीं बर्दाश्त कर पाइबे, या तो मार मार हाथ गोड़ तूर के बैठाई दियाओ। मने तो चमका एक जनते होबो, झगड़ा करे के बहाना हेरत रही, हेरत रही। आ एन्हरे ओकरे खेता में की शिमला मिर्च चराई के झगड़ा करे के बहाना का जरिया बनाई दिन, जरिया। काव कहे अम्मा, हमार बहिनिया चोरी किहीं? नहीं अम्मा, नहीं कह दे, झूठ है, झूठ ही बतिया। या बनवारी भैया, झूठ नहीं बाटे। मने हम तन के लोगन के भला खरती लेके आए रहन कि तरकारी है जाई दो चार दिन का, लेकिन इनके लोग हमन के चोर बनाई दी, चोर। कह दियो, कह दे या दादी, कह दे, ई बतिया झूठ हुआ, कह दियो। एक काम करो, हमार बात सुनो, बड़े बहिनिया वाली भय बाटे ना, जाओ, जा बहिनियन के ससुरारी छोड़ो, या तो जाओ उन्हन के मार मार होशिया ठिकाने पर लावो। बहुत बलबलाई गई, चर्बी आई गई, बौराई गई। भागो दादा भागो, अब हमन के कौनो रवा रोजी नहीं बाटे इनके लोगन के निगाही में। मने हमार भैवा हमें मानत जानत रहा, वहू चढ़ा के भड़काई दी हमार माई। चला दीदी चला, कहूँ लुकाई जावा जाए, चला जल्दी से। आ कनवा खोल के हमारी एक बतिया सुन लियो, जे हमरे गुस्सा लाग ना, त जानी जायो जानी, घरा भरे में केहू के खैर नहीं। हाँ, सबके हमरे गुस्सा के शिकार हुए का परी। कहा बहिनी लोग, भैया लोग, अब कौन मेर मटकी गुस्साई? सबेरे वास्ता गुस्सा नहीं बाटी ना।